ए, सुनो हो, ए खिलावन भाई, खिलावन हो, ए खिलावन भाई। का बा हो? का कहत हो? हियाँ आओ, हियाँ आओ। तोहार धान बैठे रहा, बैठ गा। अब वहाँ झाँकत का हो? तोरे झाँके से का हो जाई? देखा है कतरा बाढ़ा? अरे अपने समय से बाढ़ी, अपने समय से वहाँ बाली लगी। जब से बियार बैठ गा है भाई, वही दिन से लइका आज तक घर का एक्कौ लड़के नाई देखाई पड़े है खेते। हम ही हन जौन टहरे घूमे आई थे, देखे सुनाए। हे भाई, ए, सुनो, हमसे कहवाओ ना, और हम अगर बात कहब तो तुम मुँह पर कहब। तो आज चारों लड़के चारों नाकाम है, कोनो लायक है नहीं। अपने अपने मर्जी के मालिक है, अब कोई कुछ कीन चाहत है भाई। तोरे बाप पाया है, तू कथे के रगड़े डार और रगड़ क्यों तू? तू अपन पलगा बिछा लो, द्वारा पर रहो, कोई तो हम ना देखब, हम ना जाब खेते पाते, लेकिन तू, तोहार जुलाई बात है, तू दौड़े आओ, आओ दौड़े आओ तो दौड़ो, दौड़ो तू, और ऐसे दौड़ते दौड़ते तक तोहार प्राण निकल जाई, और हम सब गाँव भर मिलके तुका फुकाए तपाए, और ओकर बाद तोहार तेरही बरखी कही के छुट्टी के दिन जाई। देखत रहन, दुनिया हमरा जौन मजबूत ना हुए, उनका मजबूत कराए देई। हाँ, नहीं बहेला घुस जाई है और साफ कर दे एक ओर से। आज तो आई सी, चलियो। काटो पूरी, पूरी काटो भैया, हमरे बस के नाई है। काहे, तोहार भंडार में ऐस रही है? हम जब से बीमार रहे लागे, तब से कहूँ खाए नाई जाई था। अच्छा, अच्छा, तू खाब बंद कर दी हो। ए भैया, दो ठो सादी रोटी और कहूँ अतरा कब्बो भात खाई लिहन तो खाई लिहन। ना ये भैया, पेट नर्र कर हमार फूलत है, गैस चढ़त है। अब हमरे बस के है नाई, अब हजम नाई होत है। एक वक्त रहा, ए भाई, कि तू खात रहो, बाँध लावत रहो। और अब बतावत हो कि ए, हमार पेट गड़बड़ है। अरे दादा, हे भाई, वह देखो, वहू आवत है। अरे भौकाली भाई आवत हो, रुको। बहुत उल्टा बोलत है भाई हो, हमसे बर्दाश्त ना हो जाई, हो जाई झगड़ा। थोड़े मजा लीन जाए, भौकाली भाई बहुत दिन पर मिले आए हो। का हो नंगा? ओ नंगा, का बतुआत है इनसे हो? तू दू जना बतुआओ, 1 मिनट हमार इनके नाई पटत है, 1 मिनट। नकचात है, नकचात है भैया, हम खसकित है। हाँ, हम खसकित है दादा। ना रुकबो। का जात हवे? लौटो हियाँ आओ, कौन परपंच करत रहे हमारे यहाँ हो? अरे दादा ए, अब का बताई, हम सुने सुनाई जात है, जौन जौन बात कही तोरे बारे में की। अभी तक ठाड़ होके हमार परपंच करत रहे हो, वकरे बाद जैसे देखे कि हम आई थे, तैसे तू खसक लिया। तुका जब से देखी नहीं, तब से खाली तोरे मामला बतवाने है, तोरे बारे में बतवाने है, और कुछ बतवाने है? अरे हम का कहा है, कौन परपंच लगावा था? अरे जाओ तू नेक नेक बात करा हो नंगा। हाँ, हम इनका नाम ही नाई लिहन है, जौन तू मेरे बात कर। सही बात बताओ हो हमसे नंगा, कौन परपंच करता है तुझसे? का, का कहीं नहीं, हमरे मुँह से ना कहवाऊ, हम कहबे, अरे हम कहीं ना पाइब दादा, जो जो बात तोरे बारे में कही। हमार कौन परपंच बतवात रहा तू? ए भाई, हमरे मुँहे ना लगाओ, हम इनसे पूछ लो, हम इनके नाव लिहन? हम अपने मुँह से को बात बतावा कि तू का का बतवाने हुआ है? तब का फर्जी बात करत हो? जौने दिन है, जौने दिन तार कौनो कमी हमका मिल गए, अब कहो तू अपने काने सुन लिहन परपंच बतवा तू का है, लथार लथार तू का जौन तार हाल करब हम। तोहार भाई लुटौना तू का ना बचाए पाई है। एका तू जाने रहे, हमार नाव भौकाली है। तोहार नाव तक नाई लिहन है, भाई परपंच ना लगाऊ। ओहो, सुने लायक नाई रही उ बात, लेकिन तब वो दोनों कान लगा के सुना है। घरे ना तो तोहार मेहरू बैलू करे, ना तोहार पूत पतुआ तोहार बैलू करे। कौने चीज तू घमंड किया हो? कौने चीज तू घमंड किया हो? हम तोहार नाव ही नाई लिहन है, का करे तोहार नाव ली? हम का करे, तू का है? तू का दिया का रास्ता काट जाई थे, कबो बोलकारी था? तोरे यार बनाई बोलकारी थे ये हम। हे भाई, लगाई दी हो तू आज। तू इनके बारे में बतकही नहीं करे हो। हे, सुनो खिलावन भाई, मुँह ना बनाओ। सुनो, हाँ, अभी तक जब तक भौकाली भाई का देखो, खाली तू इन्हीं के बतकही किया हुआ है और कोई बतकही किया हुआ है? तू ही दू जना बतुआओ भैया, हमरा बस के नाई। हाँ। जाओ, जाओ, झुल्ली हलाओ, जाओ खेत कोने, जाओ। जा दो हो, ए भौकाली भाई, छोड़ो। जा दो, इनके मुँह ना लगाओ, ये वैसा है, सुनो, वैसे बाहरी भुइयाँ बैठा है, न इनके घर में कदर, न इनके बहिरे कदर। लड़के इनके चार चार ठो रहे, इनके एक्को कहम नाई है। सुबेरे 5 बजे उठ के खेते में आई जात है, ओकरे बाद पूरा दिन देखा इनके खेतन में इनके बीतत है। और बताओ हो, भौकाली भाई, बहुत दिन पर देखा। हमार हाल ठीक है, अपन बताओ। कहाँ के बात बतावत रहो, आइस कहाँ है? का तोहार नहीं है, तू चलबो? आओ चलो, दुई पूरी खाए आओ। हम अपने घरे खाइत पीत है, ये आइस मेहमानी हेरत हो तू। अरे भाई हो, ए, अब तू हम इनसे उल्टा बोले लगे यार। जौने गली मोहल्ला निकलत हो, खाली ऐसे हेरते हो, और तू का हेरते हो? यह देख हम। तू कोई मीत नहीं हो। आहा, जाइत है हम। अब जा तू अपन खेत पात देखो। मनवा ठाड़ रहो, मनवा जाओ। अब तहार तो टाइम हुआ था, जाओ पूरी काटो, जाओ। चली था हम, तै उनका देख लियो। ये, हाँ, जाई था।